कन्या के बप्पा, अरे सुनते हो? सुनत हो, सुनत हो? हाँ, हाँ, सुनित है। सुनित काहे ना है, कहूँ बहिर होइ गए है? एक बात कहबे हम, अगर हमार बात मान लेव तो कही। कौन ऐसी बात है जौन एक बात है, और कौन अस बात है तोहर बात नहीं मानल है? आज ये हमें बुझावत हो। अरे बताइयो तो, कौन बात है? कौनो ऐसन बात नाई है कि जौने से तू डराव ना। अरे बात यह है कि चलबे रहन बाजार, तो बाजार चलबे तो हम हुआं से लेके अइबे रक्षाबंधन अपने भाई खातिर, लेकिन भाई खातिर वो हमें रक्षाबंधन ना लेबे। अब की नंबर 1 वाला रक्षाबंधन लेबे हम। सोचित है कि सोनारे दुकान पे चली और लेके आई बढ़िया वाला रक्षाबंधन, जैसे चांदी के रक्षाबंधन लेबे हम। तो हमारे साथे तुहू बजरिया चलो और बढ़िया हुआं छांट के ले आई बढ़िया वाला रक्षाबंधन, नंबर 1 वाला। एक्के भाई है तो कम से कम बांधबो करी तो नीक बांधी। यह बात तो तू हमका नाई मुहान हो, हमका लेके चलबे है हमार खर्चा करवावे खातिर, और का तू हमका थोड़ी मुहान हो? सैंडल लावे को होत रहा तो अकेले चली जात रहे हो, और कोनो कुछ लेके आवे के रहत रहा तो अकेले चली जात रहे हो बाजार। आज राखी लावे के है, अपने भाई खातिर राखी ली हो, तो महन पैसवा खर्च होई, पैसवा रहिन ना होई, रहिन ना गवा होई तोहरे पास, वहाँ होए, आज हमें मुहान हो, और वैसे थोड़ी मुहान रही हो। तू ना सुधरी हो, तू ना सुधरी हो, जिंदगी भर वैसे रही हो। जतने सोचो कि कम से कम अब हिल मिल के रहा जाए, तो वह उखमज्जे वाला सोचत हो, तोहर सोच गंदी है। कम से कम बाजार चले के है ना, तो खुश हो जाए चाहिए। अब बताओ, बाजार चले तो का तू बिलाई जी हो? पैसा हम ही खर्च करबे, हम तोहर एको रुपया ना लेबे। अरे नाही, अरे नाही छोटका, ई बात नाही है। अरे हम कुछ और सोचत रहन। अरे सोचत ई रहन कि हमरे पास, अरे का बताई, चलो छोड़ो बात, ऐठा से हटाओ, चलो होइगा जौन कहन। चलो बाजार चलो, कब चली? साइकिल ले आई, तू मोटरसाइकिल ले आई? नहीं, साइकिल ले आई। जाओ, जौन लेके आवे के होए, तौन लेके आओ, चाहे साइकिल लेके आओ, चाहे मोटरसाइकिल लेके आओ, चाहे हेलीकॉप्टर ले आओ। और चले के है बाजार तो चले के है, जाओ लेके आओ जल्दी से, हम ऐठो खड़ी हम। अब्बे जाइत है बाजार, आज इन्हन के रुपया खर्च करवेबे, अभी रुपया रहे, पहले बजरिया तो इनका लेके जाई, बाजार लेके जावे। अब्बे देखो नंबर 1 वाला रक्षाबंधन खरीदवाई, अब पैसवा कह दे पर्स में भूल आने, और तब कोनो बहाना से इनका हम बतैबे और इन्हन के जेबी से पैसा निकलवाई, मजा आ जाई। बहुत कंजूस है, आज रक्षाबंधन इन्हीं के पैसा का खरीदब, चाहे जौन हुई जाई। जौन पूरा सीजन भर धान बैठवाइन है सबके, अब पैसा ले ले आए के चुप्पे चुप्पे वहका मुरवारी नीचे तकिया में भर के रखत है। आजे तो कुल निकरवाइब। तो पहले राखी ले लेबे, ओकरे बाद धइ लेबे, और जाबे मिठाई दुकाने, मिठाई लेबे 2 किलो। इनके आज तो पता लागी। चले तो आवे, लेके आवे मोटरसाइकिल। नहीं, मोटरसाइकिल हुए खड़ी है, अइबे। कह देबे, "अब्बे पैसा लेके आई हैं, तब दे है।" ई चश्मा हमरे ऊपर बढ़िया जमत है, यह चश्मा पहन के हम बाजार चलब आज। 11 तारीखिया के हन राखी है, और 11 तारीखिया के हन, और वे 8-9 तारीखिया के हन आई जी है नंद हमार। अब देखो, नंद इनके अपनी चकड़ी ही, वे इहे तो ही रक्षाबंधन खरीदे जी हैं। और अपने भैया के जो कुछ झूठो कह रहा है, तो ये तुरंत जइहें उनके साथे राखी खरीदो। और वो जो पैसा निकाले लगे अपने पर्स में से, तो ये कहे, "रहे दो बहिना, रहे दो बहिना, रहे दो दीदी, रुको, पैसा हम निकाले दिहा देते, रुको।" अब पैसो दिया है, ओकर राखी बंधोई है। तभी ओके पहले अगर कोनो चीज हम कह देवे 100-50 रुपया के खर्चा, तो पैसा नाहीं निकलत है, इतना कंजूस है। और अपने बहिन का दे खातिर 500 निकली, 500। आई गए ननकन्ने के बप्पा, ई साइकिलिया तो तोहार पंचर ही, यही से लेके चली हो। अरे पंचर नाई ही जौन कहत हो। अरे चलो बजरिया में, परसपुर बजरिया में कहूँ अब्बे हवा ववा डलवाए लेबे, हवा डलवाए लेबे, बस चले लायक हुई जाई। और वहाँ पहुँच जाइयो बाजार, फिर ओकरे बाद में तब वहाँ देखा जाई। तू तो हियाँ खूब मार कहत रहो जाए थे, मोटरसाइकिल लेके आए थे, मोटरसाइकिल लेके आए थे। और का भवा मोटरसाइकिलिया? और लावत लावत लेबो के हो तो एक तो वाह पंचर पंचर साइकिल लेके आए हो। बैठ के चलबे कि पैदल चलिए ऐसे? अरे बठेना से तो दुकनिया तक तो पैदले चले पड़ी, हवैया नाई है तो चलो हवा भर ली, चेक कर ली, और नहीं तो अगर हवा छन जात हुई तो तुरंत हम पंचर बनवाए लेबे, घंटा 2 घंटा लागी बैठ जाबे, पंचर बन जाई तब चला जाई आगे। हाँ, हाँ, हम जानत रहन, दुपहरिया तू ही कह दिया हो, पंचरे बनवावे में हन, तब बाजार कब चलबे? जब पूरा खड़ी दुपहरिया हो जाई तब, और जो को बरसे बरसे लाग, तब तो भीग जाबे। ये जौन हम बन ढन के आन है, चश्मा उश्मा लगा के आन है, सब हमार पोशाक बेकार हो जाई। तू यही करबे हो, हमें पता है। अच्छा बताओ, रक्षाबंधन तू कहाँ ले हो, कौने बाजार में ले हो? परसपुर बाजार में ले हो कि रगड़गंज में ले हो कि चली गोंडा ले दे, गोंडा में हन, कि चली हुआ करनैलगंज में, कौने बाजार में खरीदबे हो? तू तो जानत सोत हो, ज्यादा आवत जात हो। हम तो हे के हे रह गए थे। आज हम पहली बार बाजार चलित है, जहाँ बताओ तहाँ चली, नंबर 1 वाला कौने सुनारे के यहाँ चली, जेके है तोहार लेन देन बढ़िया हुए, बकाया हो जात हुए।